बानी खेत में खड़ा। ला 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 ला। कोई मेड़ पे खड़ा, ला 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 ला। हो कोई खेत में खड़ा, कोई मेड़ पे खड़ा। टूट गई, टूट गई सारी जोन्हरी। अइया गाड़ू हाँकि लइ जाए आपन बकरी। ला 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 ला। कोई खेत में खड़ा, कोई मेड़ पे खड़ा। टूट गई, टूट गई सारी जोन्हरी। हैया गाड़ू हाँकि लइ जा आपन बकरी। अरे वाह बड़की जिज्जी, ई त बड़ी नीकी गौनई गायू। अरे चटकीला बहिनी, ट्रेंडिंग वाला गाना हुए, ऐसे ही तो यह ट्रेंडिंग में चलत बा। सही बात कही जिज्जी, जेका देखा उहा यही गौनई पे रील बनावत बा। वही के मारा जिज्जी तू कही लावा हम वीडियो बनाई डाई यही पे। और का बहिनी, मोटका जिज्जी केहू से कमी है का? का बहिनी, गलत कहत है? अरे जिज्जी, तुहका त कब्बे से कबूतरा क माई हेरती है। कबूतरा क माई? ऊ का करे ताई हो ललका बहिनी? अरे बड़की जिज्जी, तुहे नाय पता बा, आज उनके पतोहिया क विदाई बाय। अच्छा, आज दुल्हनिया क दुआंगा फेरा जाए? हाँ बड़की जिज्जी, आज विदाई हुए, तब के बिहान नाय परसों फिर आने जाई है। तब कवन जरूरी रहा बहिनी, एक दिन की ताई पठावत हईन? आखिर एक दुइये तीन दिन के भीतर में भाड़ा किरावा खर्चा करिहैं, गाड़ी बुक का करिहैं, कुल करिहैं, कौन फायदा? यहले भले तो नाहिन विदा करतीन। हाँ हो जिज्जी, कहाँ हमरे सबका जमाना रहा, बियाहे के बाद एक साल नैहरे में हचक के रहा, वकरे बाद तब कहूँ विदाई होती रही, तब दुआंग फेरा जात रहा, तब मने रसे रसे मनई एक महीना, 2 महीना, 1.5 महीना कई के ऐसे धीरे धीरे रहई लागत रहा। अरे बहिनी, अब उ जमाना जाए दिया, अब तुरंत बियाह भा कि तुरंत रहई लागा। अरे त चटकीला जिज्जी, पहिले रहत रहा 11 साल पे, 12 साल पे, 15 साल पे, 14 साल पे बियाह होइ जात रहा मेहरारून के, तब काव करे, पठाई दिए वैसे बिना उमर के। हाँ ललका बहिनी, ई बात एकदम 100% सही कहे। अब आजकल देखत यह, आजकल मनई शिक्षित होइ गा बा। अब आजकल के बिटिया बहिनी पढ़ी लिखी हैं, समझदार हैं, अपन अच्छा भला बुरा सब सोच समझ सकत हिन। और का जिज्जी, बहुत बिटिया त अपने हाथ पैर पे खड़ी होइ जाती हैं, तब बियाह करती हैं। एक हिसाबे बढ़िया हुअत बा जिज्जी, ना मेहरारून का बड़ी गति होइ जाती रही। अरे ललका बहिनी, जतना अपने सब सहियान सुनियान, वतना आजकल के बिटिया ना सुनि पइहैं, ना सहि पइहैं बहिनी। अरे काव कहती है जिज्जी, अपने सबके 10% वही सब सहि लिए तो हम कही। अब बताओ बहिनी, फटाके जवाब लिया, ले दनादन, ले दनादन। बूढ़ा एक बोली बोलिहैं, पतोहिया हजार बोली बोले। देखा दखिनहा बहिनी, अगर बूढ़ा सोच समझ के बोलिहैं बहिनी, त पतोहिया के कुकुर नाय काटे बा कि उ फालतू बोले। हाँ, और का जिज्जी, हथौड़ी दूनो हाथे से बाजत है जानियो, एक्के हाथे से नाय बाजत। अच्छा, ई बतावा बहिनी, तोहरे सब जनी कहे रहन कि आज हमरे पतोहिया के विदाई होए, चली आवत जायु, और तू सब जनी हिया मीटिंग बटुअर के बतलाती है। यह देखा, कबूतरा के माई आइन गइन। काव करी बहिनी, देखत हई केहू जनी पता ही नाई ना, ना घरहिन हई, एक्कौ जनी ना खेतन बारी में हई, हिया आई के गउँवा में पंचायती बटुअरे हई। एक मारा काल्हे जनाए दे रहन कि सब जनी चली आयु। अरे काव कही कबूतरा के माई, आज हमरे जौन बनवारी है, ओनही कहिन चला पलाकी काट दिया लइके जा मंडी, उहै काटे चली गयन बहिनी, हम भुलाई गयन, नाई हम चली आए होइत। लेकिन हे ललकी दखिनही, एनहन का त जाइन का रहा है, काहे नाई गयू ललका? हमरा आशा लखती रहिउ का? हाँ बहिनी, तोहरे दू जनी त हमरन पटियाई चूरी रहत हिउ। नाही जिज्जी, ऐसन बात ही नाही बाटे। देखती रहो जिज्जी, छोट भरे के दिन ही हुआ था, और हमहू आज चली गए रहन डॉक्टरी। बहुत जोर हमार तबीयत खराब बा जिज्जी, ऐसे ही एकदम कुछ नीक वूक नाई लागत दही है, ऐसे झौरिया रहत, पिचौछी रहत है। डॉक्टर का देखाए रहन त डॉक्टर कहिन तोहरे पीलिया के शिकायत बा, तब वहीं चली गए रहन जिज्जी दवाई ववाई लावे। ये दखिनहा त जाइन सकती रही ना, ये तो घर ही रहत ही। अरे जिज्जी, घरा रही त का घरा कामइ नाई रहत, घरा त और ज्यादा बहत्तर टहली रहत है। जनती नहीं हो जिज्जी, आज संडे रहा, लड़िकन का छुट्टी, लड़िकन के पापा का छुट्टी, ये जान लिया, तीन चार दाई चाह बनावा, पकौड़ा बनावा, ओकरे बाद जिज्जी एतना कपड़ा होई गा रहा यार, छाँटे के एतना कपड़ा, कद्दा, रजाई, तकिया, खुआली, बिछौना उछौना सब एकदम कुल साफे करे के रहा है आज। बहिनी, आज तोहरन मुँहे सुनत हई पहली दाई कि रजाई छाँटी जात है। रजाई नाई चटकीला जिज्जी, रजाइया खोलिया। अच्छा बहिनी, अब तोहरे सब जनी पंचायत खतम होइ गए हुए, त चला, तिनची हुआँ हाथ बटाई लिया जा। अब हाँ, संझा के जूनी चुल्हिया उखाड़ नेउता बा सब जनी खिया, खाना वाना ना बनावत जायो। चला बहिनी, वही बनावत जा सब जनी मिलजुल के, और यहू जून संझा के सब जनी खात पियत जायु। अब बताओ, ठीक बा रे ललकी, खाना वाना बनावे के परे, आराम से चल गावा बजावा जाए, सब जनी मिलके आज इकट्ठा खाना वाना बनावा जाए, जान लिया मजा ही मजा बा। हाँ जीजी, सही कहती है, हम तो जात ही अपने बूढ़ा से कहि दिया कि अम्मा आज भैंसी वैंसी चारा वारा खवाए रहू, पानी वानी पियाए रहू, हम लौटब राती के। अब बूढ़ा के तहन परसौआ लेहे जाब और का। सही कहत है ललकी, खटिया बैठे बैठे बुढ़ियन के जंग लाग गबा। आज जंगिया छड़ाई दिया जाए। आज हमहू चलती अपने बूढ़ा से कहि देबे, गोरू का चारा खवाए रहू, पानी देखाए रहू, छगड़ी बांधे रहू, कुल किहे रहू, तब अब्बे संझा के पूड़ी उड़ी लेके आओ। अच्छा तो चलत जा बहिनी, चला जुटत जा, नाई लेट होइ जाए, अब्बे वैसे बहुते यहाँ। हे कबूतरा के माई, तू चला, हमरे सब आवत है, काहे से अबहीं घरहू नाई बताए ही हमरे सब। और का बहिनी, जाए बूढ़ा के जनाए आई, तिनची बताए आवा जाए, तब वही लागे आवा जाए, नाई पता लागे गउँवा भर में हेरवा परे। अरे बहिनी, काल ही जनाए रहन, तब आज तोहरे सब जनी पता ही नाई लाग, पता लागे फिर हेराए जा, तब का होए? नहीं, नहीं, कबूतरा के माई, एके टेंशन तू ना लिया, तू जा, अब्बे तू पहुँची ना रहबू अपने घरे कि हमरे सब पहुँची जाब। चला हो, अपने अपने घरे जनाए आई, तब वही लागे आवा जाए। हाँ, बताई, ये नहीं सब जनी भरोसा है, अब ना पहुँची है टाइम पे, तब तो होई बीते हमार। अब वही सब निकल गवाए हैं, गाड़ी बैठ गवाए हैं, पहुँचत देरी लागे। अरे चिंता ना करा हो कबूतरा के माई, अब्बे दना दन न सब काम होई जाए। हाँ, और तोहार दुल्हनियो विदा होई जाए टाइम पे। ठीक बा बहिनी, उ तो अब्बे देखबे करी थी। इनके सब जनी खिया रहा था तो हम भिनौखा जाके फाटी परी थी। और हमरे खिया बा तो सब जनी चिरौरी करावती हैं। ये चला हो दखिनहा चला, कबूतरा के माई रिसिया जाती हैं। चला हाली हाली सब जनी आवा जाए। और का बहिनी, छोट भर के दिन हुआ थे भाई, खाना वाना बनाम तो टेमी लागे। अरे चूल्हा कौनो बारे के बाटे, गैस ही बाटे, अब झरा झर बनी जाए। गेदहरन का भिराई दिया जाए, आलू छोले लगी है, लहसुन निकोले लगी है, कौनो कौनो प्याज दे दिया जाए छोलिए, केहू मटर छीले, केहू गोभी काटे, अपन ऐसे ऐसे कुल काम हो जाए झटापट। ऐसे बहिनी आज हम बहुत खुश है। हाँ, राम दे कहा था बहिनी, आज नहीं कहे का, जब नेवता मिल जात है कहूँ के ना, तो हमरे बड़ी खुशी हुआ था। आज यह जान ले हमार खुशी फूले में नाय समात बिया। बड़ा निक लागई हो, बड़ा निक लागई, मिलई जब नेवता, बड़ा निक लागई। बड़ा निक लागई हो, बड़ा निक लागई, मिलई जब नेवता, बड़ा निक लागई। अच्छा समधिन जी, बहुत खातिरदारी करीन आप हमरे सबके, अब हमरे सबका विदा करें। इतनी बढ़िया सेवा, इतनी बढ़िया स्वागत सत्कार पहली बार हमरे सबका कहूँ मिला बाय। हमरे सब आप सबके बहुत आभारी है। समधी जी, अगर धन्यवाद करे के बा तो या इनके सब जनी करा, ये नहीं सबके सहयोग से आप सबके इतना बढ़िया स्वागत सत्कार भा। बहुत बहुत धन्यवाद आप सब जनी के। अगर आपे सब जनी खान सबके घर के पड़ोसी रहें तो जान लिया सबके इज्जत बची रहे, सबके मान सम्मान बढ़े। अरे समधी जी, स्वागत सत्कार का मौका ही कहाँ ज्यादा दिहा, तुरंते आया, तुरंते भाग आया। रहते एकाध रात होली वोली खेला जात, तिनची काजर वाजर लगाई तखिया में, तब मजा आवत। हाँ, हाँ, काहे नाय। अब देखा, फिर मौका मिले तो फिर आवा जाए, तब आपन आपन शौक पूरी कइ लिया जायु। हे जीजी, कहा तू तो रंग का घोर के ला आई, डाई दिया तू यही लागे, बादी में के आवत है, के जात है। अरे जीजी, कहा तू तो हम समधी के गलवा में रंगा लगाई दीत, बड़ा हैंडसम समधी आए हैं। अरे तो जा तू काहे नाय ललका लगाए नाय देती, का पूछती है? अरे देखे रहू ललका जीजी, ना लेना के देना पड़ी जाए। हाँ, पता लगे लगावे जा और लगाए उठे तोहरे। नहीं बहिनी, तब हम ना जाबे। नहीं हमार बुढ़िया देख ले रंग वंग लाग, तब लागे गरियावे। आई गई माई, आई गई, आई गई, गई रही होली खेले। अरे चुप रहा तू ललका जीजी, ना समधी सुन लेइहैं, कहिहैं यह देखा। अच्छा, तो अब विदाई कइ दिया बहिनिया का, और जाई हमरे सब, नहीं तो बड़ी दूर जाए बा, रात होइ जाए। ठीक बा समधी जी, आप अगवा चले, हम लइके आवत हई। देखी चटकीला, कैसे झटपट हमरे सब कुल कइ लिहन, तू झूठे डरान रही। ए जीजी, हमरे तो विश्वास है नाई ना कि इतना जल्दी जल्दी चाय पकौड़ी खाना कुल सब जनी बनाए दिहु, खवाए दिहु, हम तो जान लिया तकतई रहि गए। हे कबूतरा के माई, संझा हुआ ती बा जानियो, ला आवा पतोहिया, ले चला विदा करा जाए, नहीं अबे उनहु बेचारू पहुँचत पहुँचत अंधियार होइ जाए उनके सबका। हाँ बहिनी, चला विदा विदाई कइ दिया जाए, तब के सबका बलाए के खवाए पियाए लिया जाए, छुट्टी मिले। दुलहिन चली नैहरवा, दुलहा सुसुकी लई लई रोवई। दुलहिन चली नैहरवा, दुलहा सुसुकी लई लई रोवई। कोठरी मा रोवई, आंगनवा मा रोवई। कोठरी मा रोवई, आंगनवा मा रोवई। रतिया मा खटिया पै टुअवई, दुलहा सुसुकी दई दई रुअवई। रतिया मा खटिया पै टुअवई, दुलहा सुसुकी दई दई रुअवई। रतिया मा खटिया पै टुअवई, दुलहा दई दई रुआवई। हँसुअन से नैना का धुआवई, दुलहे सुसुकी दई दई रुआवई। दुलहिन चली नैहरवा, दुलहा सुसुकी लई लई रुआवई। दुलहिन चली नैहरवा, दुलहे सुसुकी लई लई रुआवई। ए बहिनी, दुलहिनिया त गोड़वा ले घूंघट काढ़े बा। अरे जीजी, अबहीं गउने आए हैं त गोड़वा ले घूंघट काढ़े हैं, आ तोके एक महीना के बाद देखबू ना, पता लागे मूड़े पे अचरइ ना आई ना। अरे चुपाई मारे रह तू बहिनी, सुनि ले त काव कहे। अरे सुनि का लेइहैं बहिनी, यतना नाई कि मेहररुआ को आगे हे हिया ले ताए रहै। आई बहिनी, कवन घूंघट फूंघट है नाही त आजकल जयमाला सिस्टम बाटे, वही में सब देख लिया थिन। बुढ़ऊ जेठऊ, गाँव देस, जिला जवार, नाता बाता सब त देख लिया थे बहिनी, का मुँह लुकुआवे। बढ़े चला दुलहिन काहे सरमान्यू, बढ़े चला दुलहिन काहे सरमान्यू। तब तऊ कहियू हम बलम घरे जाबे, तब तऊ कहियू हम सजन घरे जाबे। सजन घरे आई गयू काहे सरमानू, सजन घरे